यार भैया, नौना चढ़ा ले, एनो बेचारू के। अब देख ले काका, ई तो यार प्रधान दुई अखी करता हाँ हो। अरे यार, जैसे अब तोहका, तोहरे कॉलोनी उठाए के इनका दे दी। हाँ भाई, केहू के कोढ़ना जो, केहू के बूढ़ा के नाम, पतोहिया के नाम, सबके नाम। तोहसे ओसे का मतलब है प्रधान जी, जौन तोहसे कहे उतना काम करत हूँ। ऐसे सब का जौन आप पानी छिट्टा मार मार बुतावत हाँ, जान ले। छिट्टा ना है, तू जा यार, ताका काहे के चाहिए यार? मुंशी गड़बड़वा देते हैं, इनके कुछ जोड़े गांठे हमरे समझ में आवत ना है। सफाई कर्मी के लगे फोन के 2 घंटा होइ गया, अबे आई बहन आए बहन। काम इतना खोपड़ी पे समय गांजा है, ये हिसाब गड़बड़ाता है। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और सफाई कर्मी का हाल है? ठीक है। अरे यार, तख्तवा बैठ जा, हियाँ बैठा राजू, तू तो भुइयाँ में बैठा था। यार, काम तो बहुत जबरदस्त आ गया है खोपड़ी पे। किथा का है? दवाई ववाई छिड़की का का? दवाई ववाई ना छिड़के का है यार, ये सब होते रहे, पहले जोन जरूरी है ओका करे के है। कौन काम प्रधान जी ऐसी ज्यादा जरूरी है? अरे यार, का बात करता है? अरे यार, प्रधानमंत्री आवास योजना आई गया है भाई। अच्छा, हमका मिले का? हमका तो मिलबे करे राजू, तू और मोबाइल रहत है। पता ना है ना, सरकारी नौकरी वाले का ये सब ना मिलत। अच्छा, तब हमका मिलबो ना। हाँ, और कहाँ यार सफाई कर्मी, जानता है, मुंशी के लगे फोन लगा रहे यार, मुंशी देखात ना है ना, ना पे उबे भैन, तो जानता है, तू चला जाए उत्तर पूर्व, ए कहती, उत्तर कहती। हाँ, हाँ। चला जाए जोन गाँव है, दो चार घर है, ओमा ना मंगरू खिया। और जोन आते भोला खिया। हाँ। भोला खिया, भुलई खिया। और यार संतोष खिया। चारों जने खिया आधार कार्ड के फोटो कॉपी और फोटो वोटो जोन लागत हो लेता है सब आए। अब और सब क्यों नहीं जाते? अरे और सब जानते हैं खिलाफ पार्टी है। प्रधान जी, इनका सब तो पिछली बार कॉलोनी दे रहे, पिछली साल ये जो। अरे इनके बाबू माई हरी के नाम आ रहा ना, अब इन्हें के नाम आवे क्या है ना? अच्छा, लौंडो के नाम? और का? अब एक एक बताओ तो, संतोषो का भी बियाह हो ना? अरे तो जा, इधर भर के डाले में का जाता है हमका तो का। चलो ठीक है। और ध्यान दा, जब एक कहती निकले दक्षिण कहती, हाँ। जोन दो चार घर बाटेन, सताई हरे खिया। जानते हैं। हाँ, भुल्लू हरे खिया, इनके सबके खिया ना, लई लेहा। और जोन टेंड़ी ऐसा यार, ओके नमो ना आवत पिए को यार। अरे यार, अरे। गजोधर? गजोधरा ना है यार। तो? वो तो सही लड़किया है। अरे यार। सुखई का? सुखई ना, तीड़ी तीड़ी कहा थे ना यार, का नमवा है यार। परसों उसी बाहस भरे यार अभी। अब हमका ना पता फिर। चला ठीक है, ना जाबो करके बस। हाँ, ओकरे खिया ना जाए के है, जानता है? और ई सब जे है डायरी में लिख दीन है, लिस्ट बना दीन है, अब दुई पन्ना का है। ठीक है। गाँव में चला जा, सबके जोन जोन जरूरत है, ओकर लेके आवा। आधार कार्ड और निवास वास ये सब ना? हाँ, हाँ, ये सब। काहे जानता है, जल्दी से जल्दी एक आध दो महीने में कराए दी यार। हाँ, नहीं मान ला एक दो साल बाद इलेक्शन होए, तो वोटवा जोन का बढ़ जाए ना। और हाँ, जोन खिलाफ पार्टी है, ये पन्ना में लिखे ही सब के, इनके घरे जाग ना, नाम पहले पूछ ले, चाहे बाद में कुछ बताए, चाहे ना। प्रधान जी, देखा एक बात, आपके रिसिया जिन, जब इनके खिया जाब, मंगरू खिया, हाँ। तो इन्हीं दुआरो तो जाब। अरे यार, उ सब छोड़ा, जब जाबे करबे तो बता जा, ई जोन आते इनके घरे पिछवारे मासा बहुत आन देखे आई, कल दवाई मारे क्या। चलो ठीक है। हाँ, तो भैया, ई काम जरूरी समझ के करे। ठीक है प्रधान जी, जा तू। ठीक है, जा। मुंशी के लगे फोन लगाई तो। काका। हाँ भैया। अरे तनी बहरवा आवा। का बा? का तई प्रधान दो तीन दिन पहले तो कुछ कहे रहेन का? यार भैया प्रधान का जरूर कुछ कहन, ध्यान ना आवत है यार हमरे। अरे अच्छा, सुन जरा। हाँ, सुना। हाँ। पिन कार्ड, आधार कार्ड के टू कॉपी कराओ, कह रहे नहीं सब। हाँ, उहे लाग जाए द्या। आ कॉलोनिया के हम ऑनलाइन करा दी, जल्दी से तोहार कॉलोनी आई जाए, ई छान छान हटाए जाए आपकी। अच्छा। हाँ। कब तक आए फिर? अरे, आई जी एक दुई महीने में। एक दुई महीना लागे? और का, अब ऑनलाइन हुए तब पैसा धीरे धीरे आए यार। ये देखा था कि उहो ना जो हो गया तो का तो तुरंते जाना मिल जाए। यार भैया, वो चीजें कह रहे हैं प्रधान कराए, वो मतलब वो खर्रा उनका देख रहा है कागज। तो ना देबे ना, जाई हम, प्रधाने भेजे हैं हमका। प्रधान भेजे हैं? हाँ। अरे तो ये बतावा ना। कहाँ, कहाँ बुढ़वा, बिना पढ़े होइए बुढ़वा का इनका पता होए कुछ। ले। आधार कार्ड हो गया। पैन कार्ड होइ गया, राशन कार्ड होइ गया, ठीक है, निवास होइ गया। का भैया, का वाई होता है? कौनो स्कीम उस्कीम आया है का? हाँ, आया तो है। कौन स्कीमिया है? ई प्रधानमंत्री आवास योजना। अच्छा। हाँ। तो हमरो नाव ना आए होए यार, देखा। का नाम है तोहार? अरे हमार आए जौन आटे घनश्याम। ना है तोहार नाम ना लिखा। का बात करता है यार? अरे यार, ना लिखे यहाँ प्रधान तो का जबरदस्ती है का? कहे यहाँ जेकरे जेकरे खियाँ जाए का है हमका, सबका नाम लिख के दे यहाँ। अरे तो यार, हमारे नाम काहे ना लिखेन, पहले हमका ई बताओ बस, समझे कि ना? अरे यार, हम ना लिस्ट बनाए बाटे भाई। अरे तू ना लिस्ट बनाए यार, काहे ले गाँव में टहरता है? ई बताओ, इनके काका कॉलोनी दे चलता है, तो हाँ। हमारे काहे ना आए? का हमारे किहाँ जौन पक्का लहराता है का? अरे तोका प्रधान से बतलाना, हम तो सफाई कर्मी, हमसे का टर्राता है? तो का करे, तू कहा था गौना में करे यार, प्रधान कह देता ना जात। अरे तो हमका थोड़ी पता बा यार। हम कुछ ना जाने, यही लगते नाम हमरो लिखा, हमरो चला कागज ले घरे, समझा कि ना? नाम लिख लेता ही तो है, आए प्रधान के मिला फिर। अच्छा। हाँ, ऐसा कुछ ना है। अरे तो यार भैया, नौना चढ़ा ले, एनो बेचारू के। अब देख ले काका, ई तो यार प्रधान दुई अखी करता हो। अरे यार, जैसे अब तोहका, तोहरे कॉलोनी उठाए के इनका दे दी? नहीं दे दी। देखो, ना करो, ना भा, हमार दे दे खरवा तू। अरे खर्रवा दे दे, तो कॉलोनिये नहीं आए तो आए, वो फिर इनका भरवा देता है खर्रवा, इनका अरे ले तो यार, का मनई नहन बेचारू? तो हमरे हाथ में कुछ नहीं ना। तब केकरे हाथ में बात, काहे लग टहरता यार, हम कहते हमार मूड ना खराब करो, हमार कॉलोनी नाम भरो बस। एके मतलब तू प्रधान को वोट ना दे रहा का? काहे ना दी रहे, के कहत रहा ना दी रहे हो? तो काहे यार, तोहार कार्ड देता हूँ। रुका तो वहाँ हम प्रधान से मिली। वो तो हमारा ये जौन। हाँ, हाँ भाई, मिली तो प्रधान से, हम टेंशन जिन ले। जा तो पहले एक चीज और सुन ले भैया, ई हमार कागज का संभाल के रखा, बता देते, तोहरे ऊपर है। फोटो कॉपी आई, ऑनलाइन होइ जे, जमा होइ जे, ओरिजिनल तो रखे आ तू ना। हाँ, हाँ। हाँ, तो ठीक है। तो ठीक, हमार का मतलब ये हेराक ना चाहिए हमार। अरे यार काका, काहे के परेशान करता हो? तो ऐसन दिन में घूमत घूमत मूड चढ़ गया है। चला ठीक है, अरे तो पानी पिया दे। रहे दे, पानी जिन पियावा। चला फिर ठीक है। हम अपन काम कर दे, करे दे। थोड़ा जल्दी में कह रहे हैं। ये लगते ना आ गया ना, ले, बता दे प्रधान के ना अरे आते। मतलब 1 महीना से 2 महीने, 3 महीने ना हो पावे। हमरे हाथ में ना, मैं कल जाए प्रधान के देब, अपन ऑनलाइन करेंगे। चला ठीक है, बतला। ओकरे बाद प्रधान से मिले। ठीक है। ठीक? जा। हाँ। बस, यहाँ ये घासी नुचारू है, कुछ अता पता बाटे कौनो योजना वोजना के बारे में कि नाहीं? का पता करी, बतावा, कौन योजना के पता करी? अरे, प्रधानमंत्री आवास योजना आया है। अब बतावा, प्रधनवा आपई नौनई काट देहे बाटे। का वैसे सहूरे बाटे, काहे प्रधान से पंगा ले रहा था? कौन पंगा हम ले रहे, बताओ ती है, एक वोट उनका दिन रहो, एक हम दूसरन के दे दिन रहे, तो का दिक्कत? हाँ, तो जब दूसरे के दे दे रहे, जा दूसरे से मांगा। हम तो गए रहे प्रधान से मिले, कहे ना भाई देखा, जैसे काम करा रहा है वैसे दाम मिलत है, जैसे तू सब काम करे बाटे वैसे दीन जाए। चला ठीक है, तोहार जमा तुहिन जाऊ कह दिहू प्रधान से। कहे तो प्रधान कहन चला ठीक बा, देखा बस सबसे लास्ट में जैसे तू सब काम करे बाटे वैसे करम ना। एक वोट कैसे, मिला बा। कैसे देखिए लास्ट में बतावतिया, मैं उनका हम बताई थे। ये सहुरवा जौन पाना, ये भी ना कुछ होत, ये सहुरवा तहा जौन बा। कौन सहुरवा बा, हमार बतावतिया, सब सहूर सही बाटे। तू कह दे जौन आटे कि हम वोट ना दीनी, हम तो कहत ही हम वोट दीन है उनका। के का? ओ नहीं, प्रधान का। कितना झूठ बोलत है तू। अरे झूठ बोले, जहाँ काम बनत रहा झूठ बोले चाहे। रुका तब वहीं देखा प्रधान का हम कैसे गेर में लेइत है। जा फिर ले। नमस्ते भाभी। नमस्ते भैया। प्रधान कुछ कहे हैं? हाँ, हाँ, कहे हैं। आया, ये टू कॉपी कराए के रखे कहे रहेन हैं। अच्छा, फोन करे रहेन का? हाँ, फोन के बताए रहेन, कहे ना वहीं जइहें उनका दे दो। चला ठीक है, कहत ही। हाँ। पिछले साल ये तोका प्रधान कॉलोनी दे रहेन। अरे भैया, वो हमरे बूढ़ा कॉलोनी आ रही, उनके नाम से, हमरे नाम से अबे ना आ रही से। अच्छा, अबकी तोहरे नाम बा? हाँ, अबकी हमरे नाम बा। हाँ भाई, क्योंकि एको ठिना जो, क्योंकि बूढ़ा के नाम, पतोहिया के नाम, सबके नाम। तोसी ओसी का मतलब है प्रधान जी, जौन तोसी कहे उतना काम करा तू बस। अरे हम गौनम घूमे तकलीफ होत, कौनो कौनो हमसे लड़े लागत है, जेकरे छानी निकल गया है। हाँ तो हम का करी, ओकर प्रधान से जा कहा ना। चला ठीक है। अबकी मौजम दो तीन खड़ंजा पास करवाई, बनवाई। अबकी लैली फार्चूनर सीधे, ए पर चढ़त चढ़त उबिया गई। का हो प्रधान, तोहरे ज्यादा चर्बी होइ गया है का? तोहका कैसे पता बे? हाँ, परसों गए रहे डॉक्टर किहाँ, कहेन 5 किलो चर्बी ज्यादा बा, एका घटाओ, नहीं शुगर के मरीज होइ जाते। पहली बात तो बे ना कहा, और दूसरकी बात, ई तोहार चर्बी ना अब की एकदम से घट जाए। परधनिया आवे द्या तो परधनिया होइ जाए झंड। ऐसे झंड होए, बतावा ता, अबकी वोट फिर दबदबा हमारा यार। दबदबा ना है, पूरे मौजवा में टहर के चिल्लाए जे जौन आटे सब कॉलोनी प्रधान जौन आटे काट देहे यहाँ। सबका देखत रहा, 2-3 महीने में सबके घरे पक्का घर ला रहा है, अबकी जौन कॉलोनी देत ही सबका। तो हमरे घरे काहे नहीं देता यार? हमार तोहार कौन दुश्मनी है? दुश्मनी तो हमार तोहार नाहीं ना, पर दुश्मनी तू करे हा। बतावा जौन आटे, एक वोट ओका का करे दइ दे हमरे एंटी पार्टी का? प्रधान जी। हाँ। हम का सुनते ही, हमारे कॉलोनी के हमने काट द्या तू। वाह, देख ले। अरे यार भैया, तोहार कॉलोनी कटी ना है बा। अरे यार, हम कहती कटी है यार, पूरा इलेक्शन तोरे साथे रहे, तोरे साथे साथे घूमे पूरा गांव एरिया में, समझे? ए भैया, ये जानता है के का देता है? जे जे इनके साथे ना रहन है, उहे उही के देत हैं, जे जे टहरन, जैसे हमहू भाई, पिछुआ पिछुआ रहत रहे, बगली ना रहे तो, लेकिन हमरो काट देहन तोहरो। हम तो कहा पूरे मौजवा में चिल्ला कहा कि प्रधान बेकार है। ए, शांत। तोहार कॉलोनिया कटी ना है, तोरे वो नाम गलत होइ गया, वही करेक्शन करावे बिना दी नहीं, तोहार कॉलोनिया आए। ऐसे सब का जौन आप पानी छिट्टा मार मार बुतावत हैं, जान ले। छिट्टा ना है, तू जा यार, तोहार का, काहे के जाई यार? कितना दिन में आई? हाँ, 2-3 महीना में आई जाए यार, परेशान ना हो। हम 3 महीना ना लखा, बरसात से हमार छान चुअत ही है, समझे? का करी? ए भैया, उ जब आवे कह रहन ना, आई के लौटी हुए, तू पउबे ना। हम तो कहा पूरे मौजवा में चिल्ला चिल्ला माइक खरीद लेन जाए, पूरे मौजवा में चिल्ला दीन जाए। अब ये करे जाए। ये होबई करे। अब यार, तू परेशान ना हो, तोहका कॉलोनी देबे, इनके कहे में ना आवा यार। तोहार बताओ, तोही नाम करेक्शन करावे बिना का है? अरे, नाम करेक्शन करावत है कि पूरा नौने मिटवावत है, एका बात करा, सब पोल तोहार खुल गया है, पूरे चक्कर में ना रहा। तू जा यार, दिमाग ना खराब कर भैया, तोहका देब कॉलोनिया, बस एक आध हफ्ता समय दे बस। तो हाँ, हम रजिस्टर वही चबा ले, पूरा पूरा टेंशन काहे ले यार? जौन ले टहरा तहाँ सफाई कर्मी ना, चलते ही रास्तों में देखा भाई। एक हफ्ता ना तो मूस हो गया, चबा ले। हम कहा थे प्रधान जी ज्यादा बोले ना। अरे हम ज्यादा ना बोलते, ज्यादा तू बोलता। हमरे मुंशी आए ना, नहीं तोका दुआरे दिखाए न दी। अरे चला, तोहरे मुंशी है तू, गत रहा, गोड़वा पकड़ के फाट परा रहा, माथे ऐसे लगावत रहा हमार गोड़वा कि अबकी वोटवा देहा भैया, कैसो जिताया। हाँ, तब गर्ज हमारी, अब गर्ज तोहार है, तू गिरे। काहे गिरी हो? हाँ, तो जा फिर ले ले। प्रधान ना ऐसे चुटकी में बदलवाए दे। अरे, जा, जा, जा। हाँ, जा। आया, चल दे। जा, जा, जा। दुइ जने वोट ना देबे त हम प्रधान बनबे ना करे। बड़ा है बात यार। हाँ। प्रधान जी, प्रधान जी। का हो, सफाई कर्मी आई गया? हाँ, ले थक गए, पाँच छह जने खोई गया है। हाँ। और अब बाद में होए बिहान, आज थक गए हैं। हाँ, चलो ठीक है, कोनो बात नहीं ना, जेका जेका जरूरी रहन, देखत है कागजवा आई गया है। एमा टिको मार दीन है, देख लेंगे, हाँ? हाँ, ठीक है। चला, कल तनिक सवेरवा जल्दी चला है, जौन बचा है और उन्हों खिए चला जाए। ठीक है, ठीक है, नमस्ते। नमस्कार।